देखी भतवा होई गे। अरे मोरी मैया रे, जरि गा हथवा। अरे छोटकी, खाना होई गे कि नाई रे? आई भागा जीजी, हथवा जरि गा वैसे, तू और ही। अहि रे मोरी मैया, ई भतार काटा नहीं के कुल का रान बन बहाए है। ऐसे चूल्हा चौका रहत है ऐसे, तोहरे नैहरवा इहे मेर होत बाटे भला भाई। मने ई घर दुआर हुए कि कबाड़ खाना बनाए है। ये मेर खाना पानी बनावत है यार, पूरा पाती छितरान है या कुल बर्तन छितरान है। जा मोरी मैया, देखी के या मने अगर जाओ बैठ जाओ खाए पे तो खाना ना हजम होए। ज्यादा दिक्कत हो बड़की जीजी तो तू ही सफाई दियो। हैं, अबई बनौते है। जान पर जैसे हर वक्त तू बजही पुतारी रहती हो, रन चढ़ी रहती हो। जब हुए तो जब गुस्सा में दिखावत हो, नॉर्मली तो बात कही नहीं सकती तू। मने का सही से करत हो, कमन काम तो नीक से करत हो। अब बूढ़ा आई है तब देखिए ना, तब तार इज्जत उतरिहे तब तू सुधरबो। हम तो खाली बोली के रह गए ने, वो पूरे गांव भर में जनई है कि हमार पतोहिया ऐसे है, ऐसे खाना पानी बनावत ही, ऐसे छितराए रहत ही रहना बने, जानियो। जा, जा, कह दियो, देखी तो का कह लिए, हमार का बिगाड़ लिए। जिन जिन लइका बाटे, आए, आए, खाए, खाए, हर बार छिटाराए दी है, रन बन कह के चला दी है, तो चार बार हमें सुने के पड़ी। ए बड़की माँ, ए बड़की माँ, मामा के से फोन आया है। का भरे कलुआ? अरे मामा के से फोन आया है कि नानी बीमार ही, चलो जल्दी से। का भई, नानी बीमार ही? का होई गे रे? चलो देखो बतवा सुनावा तब पता चली। का भई झिनकू बप्पा, का भई हमरे माई के तबीयत खराब है? हाँ, फोन आए रहा कि तार माई बीमार है और जाओ देखि आओ। तब लाई चलो झिनकू बप्पा जल्दी से, लागत बा हमार माई कसके तो नहीं बीमार होई गा है, लेके चलो ही। ये बप्पा, हम चलबे नानी देखे। हाँ ससुरो, तू जरूर जाए, चाहे क्यों ना जाए। तो तनी फोनो मिला झिनकू बप्पा, हम बतवाई ली तब चली। हेलो मोबाइल, बतवाई लियो। हेलो, हाँ भौजी। हाँ बच्ची। का बा भौजी, अम्मा के तबीयत ज्यादा तो नहीं खराब है? हाँ बच्ची, खराब तो है। आओ, आओ बाऊ बक्कत ही, तू ही का याद करत ही, चले होती तो ठीक रहा। अच्छा भौजी, अम्मा से बतिया कराई, हम तुरंत आई थे। ए अम्मा, हेलो बच्ची, बतवाई है। का हुए बच्ची, का हुए? अरे अम्मा, ज्यादा तबीयत खराब है तुम्हें? हाँ बच्ची, चली होती तो नीक रहा। तार बहुत याद आवत है बच्ची, जल्दी से चली आओ, नाई कहूँ मर वरी जाबे तो तुहन देखा हो के ना पाइब। या माई से ना कहा, माई थे तुरंत आई थे हम झिनकू बप्पा के साथे, तू टेंशन ना लियो। या झिनकू बप्पा चलो ई, चलो बहुत ज्यादा लागत है बीमारी। चलो बहरवा निकरो, हम साइकिलिया लेके आई थे। अरे आज मोटरसाइकिलिया ले लो, देर हुआ तो बा, जल्दी पहुँचे के बा। अम्मा हमरे तबीयत खराब है, मोटरसाइकिलिया ले लो, रोज तू जब होता जब साइकिलिया लेके चलत हो। का मोटकी, तहूँ जैसन बात करत ही, तोका हम एकदम बकलोले देखाई थे का? मोटरसाइकिलिया लेके जाब, 200 रुपये के पेट्रोल लागी, और साइकिलिया लेके जाब, त पैसा बची, और सेहत के लिए अच्छा हुआ है, मेहनत करबो, सेहत अच्छा बना रही। अब मोटरसाइकिल लेके जाओ, बुर्र से पहुँच जाबो, और 200 रुपये के पेट्रोलो लागी, पैसा खर्च हुई, पैसा वैसा ना है, महंगाई के जमाना है, तनका सही से चलो, ठीक बा? दहिजरी पुतऊ, हियाँ हमरे अम्मा के तबीयत खराब है, और यन्हा अपने 200 रुपया पेट्रोल का पड़ा है, 200 रुपया खर्च हो जाई। अरे जा चाहे ना जा, यहाँ ले निक तोहरे सथवा जाए से अच्छा कि हम टेम्पू उम्पू चली जाई तब ठीक बा। आय, तू अपन पेट्रोल का दाम बचाए रहो, मोटरसाइकिलिया लाए रहो, धरे हो, धराऊ धरे रहो, ओका धई के दियो, धई के सियाओ, हाँ, साइकिल से लेके घूमो तू हर बार। ए मोटकी। का हुए? अरे आओ बैठ साइकिलिया पर, आओ जल्दी छोड़ दी। दहिजरी पुतऊ, इतना बोलन तौने साइकिलिया लेके आई, नहीं कि ला मोटरसाइकिलिया लेके चली। आ रे मोटकी बैठ। का बताई भैया लोग, इतना दिन होई के बियाह भए, लेकिन ई दहिजरी पूत हम्मे ई साइकिलिया बैठाए के नैहरे लई गा है। इहो ना कहिस कि आओ एक दिन गड़िया तोहे बैठा के ले चली। बताओ, हमरे माई के तबीयत खराब है, लेकिन तब्बो ना कहिन कंजूसऊ कि लाओ गड़िया लिहे चली। उहे साइकिल, उहे साइकिल, साइकिलिया बैठा के ले जाई। बहुत बड़ा कंजूस, झिनकू के बप्पा बहुत बड़ा कंजूस है। का बताई, ऐसा मर्द केहू मिल जाए तो मनई पगलाई जाए, मरी जाए।